उठावा। उठा भैया, तो लगा दे भैया। कौन आवाज निकारत है बे? कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। इतनी देर कइ काहे आवत हो? अरे डॉक्टर साहब, मेहरारू लड़किया हमरो वहाँ है, कुछ देखे के पड़त है। तो नौकरी नौकरी होत है, मेहरारू लड़किया के देखे का, तो फिर घरे न रहा, का करबे नौकरी कइ के? अब चार पैसा बिना कमाए के परबे करे। चार पैसा हियाँ सुई लगावे गाड़ी में तो लगा देबे करी, यही में कैसे सीखबे डॉक्टरी तू? डॉक्टरी हमका ना सीखे का, हम कंपाउंडरिंग सही है हमारे। कंपाउंडरिंग सही है? हाँ डॉक्टर साहब। हाँ, ये करबे? अब का? डॉक्टर न बनबे? डॉक्टर ना, कैसे सही है जानता है डॉक्टर साहब? हाँ। छुट्टी उट्टी दे दे, गाँव जाए, चला जाए, का करे का? का करबे गाँव जाए के? अरे समझते नहीं तू, बता बता। ले, का समझी? बेस मरीज ना आए, हम तनख्वाहो नहीं दे। अरे यार, तनखैया मिले ना, कौनो आवत। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, बहुत तेज हमारा पेट पिराता है। बहुत तेज पेट पिराता है? हाँ, कान कैसे हुड़ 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 करता है। हाँ। हाँ। का भा है? अब जब ये मैं जानते हो तो करे लगे आई। अरे गदेला उदेला नहीं है? पता ना, पीरा हुड़ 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 करता है। कंपाउंडर, तनिक इनका चेक करो तो। थैली हमारा चेक कर ले तनिक। हाँ डॉक्टर साहब, वो आठवां लागत है। हाँ, आठवां, आठवां, देखा। ए ससुर, आठवां लाग है। तो उनका मेहरारू न वहन मनसेधू है। आठवां लाग है ससुर, पढ़े न लिखे, कंप्यूटरी करता है कि आठवां लाग है। तो का लिखा है? इनके बवासीर भय है। अच्छा। आठवां नहीं लागिया है। तो का फिर का पेट पकड़े, हम जानी वहाँ आटे हुए हैं। ले आला लेके चेक करा उनका तो। बैठावा, बैठा भैया। अरे उठ बे। डॉक्टर साहब, धड़कत ना है लगा। धड़कत नहीं है? दिल ना धड़कत है। ए ससुर, पेट चेक करे कहत ही कि तोहका दिल चेक करे कहत ही उनका? तू झोला एकदम बेकार है। कहाँ हुआ पेटवा में धड़के, बताओ तो, सीने में तो धड़के। अरे उनके पेटवा में गड़गड़ात है कहत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, डॉक्टर साहब, कुछ शिकायत है। कुछ शिकायत है? हाँ, हाँ, हाँ। डिलीवरी उलवरी तो नहीं है? मजाक करत है डॉक्टर साहब, वो फिर बात करत है। मजाक का करते हैं? एक बार कहा था बवासीर है, कहा था डिलीवरी। अच्छा, तो बवासीर के दवाइया कौन देवा जाए? अब ओका तू डिग्री करे है, हमका का पता, हम तो वैसे नहीं जानते हैं, झोला कंपाउंडरी ही। अई, बहुत दिन से होता है का भैया? नहीं भाई, डॉक्टर साहब, 3.5 महीना से। 3.5? 3.5 महीने से? ई तो हमका गदेला केस लागत है। नाही, कहाँ गदेला केस है? 3.5 महीने से मतलब ओकर शिकायत है, तो कान के डॉक्टर बना दीस। हगत जात है तो पिरात है? पिरात ना, गुड़गुड़ात। गुड़गुड़ा, ई कौन बीमारी है? सबके पिरात, तिनके गुड़गुड़ात है। अब तू जाना, हमसे का पूछत है यार डॉक्टर साहब, उहे फिर हमका का पता है? चेला हमारे है तो कैसी पूछी? तो हम जब इतना पता हो तो मैं ना बैठ जाए तोर कुर्सिया पे। ए, कुर्सिया पे बैठ जाते हैं। अठवा फेल है, हमसे कान का पूछत है? चला ठीक है। कौनो बढ़िया दवाई दे दें डॉक्टर साहब। हाँ, देत है, इंजेक्शन एक ही लगावे के पड़े। इंजेक्शन तो हम ना लगवाई, सुई लगवा ली भले। सुई लगवा लिए थे? हाँ, इंजेक्शन ना लगवाई। कंपाउंडर, इनके एक सुई लगावा। कै नंबर वाली? ये लगावा 12 नंबर वाली। अच्छा। दवाई भर ले यही वाली। तनी ठीक से लगाया। कहाँ लगाई डॉक्टर साहब? चुतरवा मा। अच्छा। पेटवा में जिन लगा दे है। अच्छा, अच्छा। हाँ। अरे डॉक्टर साहब, ये तो करिहइया में पेल देन हमके। सारे, सारे कहे चुतरवा में लगावे त करिहइया में पेल दे है। तो उठाई चाहिए हमका, का तो तू डॉक्टर साहब, उठाई तो चाहिए इनका, बैठा है। तो तोहका कहे के चाहिए ना कि उठा यार। चला, वो जहरवा कुल फैल जाए, मतलब। जहरवा कुल फैल जाए? अरे, वो दवाइया कुल फैल जाए। डॉक्टर साहब। हाँ। जहर के सुई ना लगा दें, कंपाउंडर तो कहा था। कहा, कहाँ जहर के सुई लगा दे का? नाही डॉक्टर साहब, जा। हाँ। दवाई दे दे डॉक्टर साहब, जाए फिर। चला, ठीक। बैठ जाए डॉक्टर साहब। हाँ, बैठा, बैठा। ठीक से बैठे, नहीं पिराए। ठीक से बैठे थे। देखो राख दे। फ्रिजिया ना लगवाया का, बहुत गरमात है थोड़े। हाँ, फिर फ्रिज की कूलर? गरमात है, फ्रिजिया में ठंडा रहा। अरे, एसी आटे यार, तू यार, तू एकदम बतावा है। एसी लागे कि फ्रिज लागे? एसी। ले, हम फ्रिज जानते हैं। एक एक गोली दे दे इनका। तीन गोली है, मैं तो हाँ, तो एमे से आधी आधी दे का, अच्छा। ओमे से एक एक के। हाँ, ये मतलब खा लिया। कैसे खाए का एका? एक की सोई जाए तो खाए। हाँ, डॉक्टर साहब। और एक की जागत रहे तो धरे रहे। और जब भूख लगे तो खा ले। ठीक है, डॉक्टर साहब। हाँ। तो पैसा जाइए। दे, पैसा दे दे जा फिर का। कै पैसा भा? का पैसा, पैसा ना, रुपया भा है। रुपया, हम पैसा लेके आ रहे डॉक्टर साहब, बतावें कैसे करी? 50 रुपये दे दे। रुपया तो ना लेके आ रहे, पैसा लेके आ रहे। हाँ, तो पैसो दे दे फिर। कै पैसा? 50 पैसे। 50 पैसे? हाँ। ले आपन फैलिए, लेते जाए। अरे डॉक्टर साहब, का बताई? हाँ। हमार पैसवा फाट के जेबिया गिर पड़ी। पैसवा फाट के जेबिया गिर पड़ी? हाँ। पर्सिया फाट गया कि का कहा था तू? पैसवा फाट के जेबिया गिर पड़ी। पैसवा। डॉक्टर साहब, हमरे कुछ समझ में ना आवत है, आप तो झेला, हम कुछ नहीं जानते। काव झेली, तू झेला उनका, हम बैठा ही, हम काम करते हैं, तो पैसा लगे। जेब कहाँ जाई हेरे हम? कौने गाँव से आया भैया? भैया, उहे धनवाड़ा से। धनवाड़ा से आया? हाँ। चला ठीक है भाई, पैसवा लिख लेते ही। लिख ले ही, कंपाउंडर को भेज दे। कंपाउंडर, जाया इनके घरे से पैसा उठा लाया। अब हम ये वसूली करब, जैसे कौनो हम आए। नरेगा को लेते ही। नरेगा का लेता है? अब ये डॉक्टरी के वो बैठा है। डॉक्टर साहब, हमका लेट होता है, हम जाई। हाँ, चला, चला, ठीक है, कंपाउंडर जइहे, इनका दे दे। हाँ, ठीक है, का दे दे? पैसवा और कुछ नहीं देगा। ठीक है। फाइलिए ले, फाइलिए ले जा पहले। फाइलिए ले डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। दूसरे दिन कंपाउंडर साहब, नमस्कार। दूसरे दिन देखा, पहले नहीं, 10वाँ चले लागे, जा। फिर ससुर ओका उल्टे सीधा 10वाँ, का 10वाँ चले लागे। अब वैसे करते हैं, यहाँ पेट पकड़े चला होता, हमको का पता है। चला, एक के सवेरे से आवो रहन। वैसे ता सहुरुआ है, कहो बोहनी नहीं होत, जब से बैठा ही। सही कहा यार, कम कम। का जनी कहाँ से मुर्गा छाप डॉक्टर बैठाए है, कंपाउंडर बैठा है मुर्गा छाप। आवत हन मरीजो तो वैसे देखा के चला जाई। हैं? का करीब कमाई धमाई होते ना है, महू एका सब छोड़ देबे। काहे? का करीब कमाई धमाई तो होके चाही कुछ। हाँ। लड़किया बच्चा है, भूखे मर जात हैं, तू बतावत है। अच्छा, भूखे मरता? चला ठीक है, फिर अगले आगा और केहू आवत देखा, तो तोहरो खर्चा बर्चा निकल जाए। हाँ, मेहरारू भेजे के है। मेहरारू के भेज दे, उहो का कहती? भर्त मिलाव लागत है, मेला सेला, अब जानत है, लड़किया बच्चा। हाँ, चटही जलेबी ले जा, खवा दे। लड़किया बच्चा जानता है। हाँ, ओकर जानते हैं। अब क्या ना तहा बच्चेदार आदमी होइ जाए इतने, फिर बहुत वो होइ जाए, जानता डॉक्टर साहब। सही कहे। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार भैया। ऐ का बा हो? अरे का बताई, 4 दिन से आज खाना वाना एकदम फेंक दिए है, खात ओत नहीं है। काहे का? अब पता नहीं। काहे खानवा फेंक देता हो? बच्चा फेंकब सुने रहे, खाना फेंकब ना सुने रहे। वह महू यार सोचत ही यार, विचार में पड़ गए। देखा, कौनो शिकायत उकायत तो ना आया है? चेक करा डॉक्टर ले साहब। कंपाउंडर तू ही चेक करा भैया। हम का चेक करिए? अरे हम बैठा ही देखत तो वही काहे टेंशन लेता। ले चेक करा, चेक करा। 3 दिन से एके पेटवा फूला लागत है, हमका लागत है कौनो कतहूँ ऊपरी ऊपरी चक्कर तो नहीं है? नाही, ऊपरी चक्कर तो नहीं है। हाँ। ऊपरी नहीं बतावे, कंडी। तब करी चेक कर। मतलब फूला है कोनो उस केस तो ना डिलीवरी उलीवरी वाला? गदेलो के डिलीवरी होत है। ये गदेला मेहरारू क होत है यार, तू समझते नहीं, डिलीवरी कह देते हैं। जनते नहीं, इंग्लिश चलावत है। डिलीवरी मतलब गदेला हो। तो गदेला तो आई, तो पेटवा फूला है, तो ऐसी शंका होत रही, हम कहे डॉक्टर साहब से मिल ली एक बार। चेक कर, चेक कर, चेक कर, चेक कर जल्दी। गदेला नहीं तो वैसा। वो गैस बना डॉक्टर साहब, गैस। गैस बनी है। गैस? हाँ? गैस बनी है। तो पता, सिलेंडर उलेंडर होए तो लाओ, भर दे। यार डॉक्टर साहब, हम कंपाउंडरी ना करब, दिमाग खराब हो गया सवेरे को है। अरे भैया, वो सिलेंडर वाली गैस नहीं। हाँ। अरे वो जौन पेटवा में ऐसे ना ऐंठत, वो गैस बनी है, जौन ऐसे गड़िया उठा के निकारत है, वो वाली गैस ही है। अच्छा, हम कहे वो वाला गैस हो तो खरीदे के ना हो तो सिलेंडर में भरा रहा। तू यार गदेला, ऐसे ना है, लगावा इनके मशीन, गैस खुले इनके। ये देखा कितना थर्मामीटर है। ले का थर्मामीटर मापा। हाँ, इनके है, इनके भी। अरे यार, हमारे का गदेला परेशान है गैस से तो। ठीक से लगावा। डॉक्टर साहब, तू चेक करवा, हम का जानी? तो हाँ, लावा चेक करते हैं। चलावा मशीन। देखा। का गर्लफ्रेंड के फोन आता का डॉक्टर साहब? अरे नहीं यार, गर्लफ्रेंड के फोन न आता है, डॉक्टराइन के है। डॉक्टराइन के फोन कर रहे हैं? जनते यहाँ का हमें बतावे का है। चला ठीक है, हम जानते ही का। गैस तो बहुत हाई फाई बनी है करे हो लौंडा के। का लागत है पोलियो हो गया है करे। चला ठीक है, फिर यह दवाई, इनका दवाई दे के सुई लगावा जाए। अरे हमसे का पूछत है, इसका ना हमका एक आदमी मरवा देवे कौनो मरीज से। अरे काहे मरवा देवे यार, एक काम करा, गैसिये बना दिया है और कुछ नहीं है ना? और तो कुछ नहीं देखात हमका। कुछ नहीं है। चला ठीक है, निकाला। क्या रखूं? और इंजेक्शन लगावे पर एक ही। अब भाई भड़ा भड़ घरे तक ये आराम हुई है। ठीक है, लगाए दे, कौनो दिक्कत ना है। हाँ। गैसिये निकल जाए ना फिर। हाँ, हाँ, गैसिये निकल जाए। ये चूरनवा तनिक खवा दे। ले शुद्धि चूर्ण, ये चूरन खा ले है, बस। हाँ। ये से आराम हुई जाए इनका। ले ओका पाउडरवा दे दे है ना? हाँ, ओका दे दे। तो ले एक की सुइयो लगाए दे और फिर उनसे पैसा वैसा ले ले, फिर चला। अच्छा, टूलेक्स आटे हैं? हाँ, टूलेक्स तुरंत वहीं धड़ाधड़ बहावे लगी। देखे, अबकी ठीक से लगाया। अरे नहीं डॉक्टर साहब, तू जनते नहीं, हम ये सब नहीं करते कंपाउंडरी। हाँ। 20 साल हो गया बा। हाँ, हो तो गवा 20 साल। लावा, उठावा, गान उठावा। उठा भैया, तो लगा दे भैया। कौन आवाज निकालत है बे? हैं? का यार, ई का कराए द्या हो? आय? ई तो हमार कंपाउंडरवो बेहोश होइ गवा, कौन पाद मारे ने। आराम मिला भैया? आराम मिल गया एकदम, कहा था हमारा लड़का एकदम। अरे उनका आराम मिल गया, इनका हराम मिल गया। ई का बा भैया, कंपाउंडरवा का देखा था? अरे कंपाउंडरवा हमार बेहोश कर दे है। काहे का हो? अरे जौन तोहार लौंडवा पादिस, कहे के लइ जाए भाई खवाया एका घरे, इहीं खवाए दा, पाद दीस हमार बेटवा, वो कंपाउंडर खराब होइ गया। अरे अब हम का करी, दवाई तो बहुत बढ़िया थी यार, एक नंबर के दवाई। तो ऐसन तैसन डॉक्टर थोड़ी समझे यार, का है? हाँ, दवाई तो बढ़िया है भैया, आराम है एकदम। तनिक पानी कंपाउंडर के लावत, अपने मारी छिड़का, तनिक उठे। कस हो? यार डॉक्टर साहब, तू यार मूड खराब कर देते हैं, हम एक कंपाउंडर ना करब। का भा? जो बदान पादत है, मिर्गी आ गई हमारी। बदान पादत है, वो लौंडा सही होइ गया, तू तो सही ना है न, पादन से तनिक बेहोश भया है ना? काहे ना, ऐसे चार मरीज आएंगे, हम तो ऊपर चला जाए भाई। काहे यार ऊपर चला जाबे, ऐसी बात करता है। ले जा यार, लड़के बच्चा तू लिया चलावत। चलो भैया, आराम है ना? अरे पैसवा लेबे तो जाए देबे। एकदम आराम है। एकदम आराम है क्या? एकदम आराम है, एकदम। लड़किया देखत है, एकदम अब खेले हंसे खेले ला। जा यार तू यार, पहले यहाँ गंधवा आया तब। चल भैया। पैसवा दे दे हुआँ। पैसवा ले ले। पैसवा, कै पैसा भा भैया? पैसवा 125 रुपये भए भैया। 125 रुपये? हाँ, हाँ। उतर भैया, इनका पैसवा दे दी। लिया हुआ है जी ना, का देला था दे। अरे भैया, प्रॉब्लम रहे कंपाउंडर साहब, तब तो लिया के उबे करब। तो गाड़ बंद कर क्या है, वो नीक नहीं लागत। यही बरे पहले बता दिन, गैस बनी है। ले डॉक्टर साहब। ले लो कंपाउंडर। लाओ दे। 100 रुपये में हो जाए ना काम? 25 लिख दे, का करबे? 25 लिख देते। लिख। चला, ठीक। आए गए ले ले। ठीक है। चल। गदेलवा का आराम तो है ना? एकदम आराम, देखा, हंसे खेले ला तुरंते। तो जानता है ना, एमबीबीएस अड़े बढ़े है। यही बरे कौनो डॉक्टर के पास ना जाई था। जा तू यार, गंधवा यहाँ तो जा तू, बताई हम। चल। डॉक्टर साहब, ला दी खुराक, हम दे, हम जाई खाए के, सोई, हमार मूड खराब हो गया है। चल ठीक है, ले दो खुराक दवाइये लेते जाए, और क्लिनिकवा बंद कर ले, आवा हम चलते ही हैं। चला। हाँ, चला ठीक है, ले खाए ले, हैं? चला, चला। हाँ, क्लिनिक बंद करके आया है, चलते ही हम। जा, जा। खत्म करो।